रहरी के दाल। हाँ, धरे तो रहन, बताओ, कोनो बात है का? गिन के धरे रहू बड़की अम्मा? पग दहिजरक पूत, दाल के कहूँ गिन के धरत है ये? नाही बड़की अम्मा, जैसे के निकार उकार ले तो तू कैसे पता पाइबू? नाही रे, उ तो पता पाई जाब हम, जैसे के निकारी तैसे हम पता पाई जाब, उ तो मुँहा भर भर के धरे रहन हम। अच्छा, एक बात बताओ बड़की अम्मा, उ कौन मिठुक के दलिया है? पतरवार है, मोटवार है कि कैसन बाय? अरे हो, जवन सुन्नर सुन्नर दाल है उ, जवन बढ़िया बढ़िया दाल है कि देख ले दे मोहाई जाओ। हाँ। अच्छा चलो बड़की अम्मा, एक बात मान ली थई हम, केहू तोहरे दाली में से एक झोरा के निकाल के और झुरही झुरही धई दिए, तो तू कैसे पता पाइबू? आय, एकर मतलब है कि झिनकू बापा फिर दाल वाल बेचिन है का? नाही बड़की अम्मा, हम ई कहाँ कहित बाटी कि बड़के बापा बेचिन है, लेकिन कहिया डीजे, पोखरवा पे डीजे उजे लाग रहा, किया कुआ कहाँ है, अब बम्पर पार्टी रहा, तो हम कहें कहाँ से पैसा आया है इतना, यही के नाते पूछी थई। ना, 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 कल्लू ना। कुछ है दाल में काला, इनके लगे पैसा नाई रहे इतना, अब कहाँ से पैसा आए? बड़की अम्मा, तू जाए के दलिया देख लियो, दाल में कुछ काला है कि दलिया वैसे है? नहीं, नहीं, जाए के हम देखित हई, उल्ट पलट के दलिया देखब, नहीं तो ऊपरा नीक दाल हो, निचवा झुर्रही हुए, और जतो दाल कम है, जतो दाल कम है, तो इनके हम नया साल में कुल उल्टी पलटी देबै। देखो इनके कमन हम दुर्दशा करबै, तब तू देख लिहो कल्लू। हाँ बड़की अम्मा, हमारा संती जगाए दिहो, सबके दो दो दाई किया के दिहिन, और हम्मे कहा थे यक्के दाई खाओ, तू लड़का हो, ज्यादा ना खाओ किया के। हाँ। और सबके दाले में दो दो दाई किया के लगाइन, हमरे लगाइबे नाई करिन, और नाई जानी बड़की अम्मा, और सबसे ज्यादा देर तक हम ही जागेन है, 12 बजे तक जागेन है। देखा था भैया बाबू, ई हुआ बड़के बप्पा का हमें ना किए देव नतीजा। और झेला। अरे लाल दुपट्टा उड़ गया रे मेरी हवा के झोंके से, लाल दुपट्टा उड़ गया रे मेरी हवा के झोंके से, मुझको पिया ने देख लिया, हाय रे धोखे से, माना कि मुझे दिल देगा वो, मगर मेरी जान लेगा वो, माना कि मुझे दिल देगा वो, मगर मेरी जान लेगा वो। दहिजरुक पुतऊ हो, तू हमरे बिटिया के गन्ना से मार के आयो है, दहिजरुक पूत, हाँ? वही गन्ना से ओका मार के आयो है तू। अरे मम्मी छोड़ दे, छोड़ दे, हम मारे, मम्मी छोड़ दे, हम नहीं मारे, हम ऊपर मारे, गन्ना में लइके, हाँ, छोड़ दे मम्मी, छोड़ दे। तोहार यह दहिजरुक पूत झंडवा उखाड़ के पटक दी, मर मुराई जा, जब तू हमें भूजे, हाँ, हाँ, पटक दी, मर मुराई जाओ तू। हमें मारी है, बाबा मारे ना, छोड़ दे मम्मी, हमारा गलवा टूट जाए, छोड़ दे। अरे हे दखिनहा, हे छोड़ो, मार डरबू बेचारे कलुआ का, का बेटवा के मार डरबू का? छोड़ दो ललका दीदी, छोड़ दो, छोड़ दो, ये बहुत कचवाए हैं। हाँ, हम सोची थे ना मारे पड़े, ना मारे पड़े, लेकिन ये गन्ना लइके का मार के आइन होई कौड़ा के लगे। हाँ, हाँ, ना सोची थे कि ना मारे पड़े, ना मारे पड़े, लेकिन ये बहुत हमें कचवाए दिए हैं। अरे, ई का है गा ललका? का है गा दखिनहा? और कलुआ रोवत काहे है रे? बड़की अम्मा, ऐसन रहा ना कि हम कौड़क लगे बैठा रहन और सलोनिया कौड़क लगे तापत रही। अम्मा गन्ना लेके मारी, तो हमहू गन्ना लेके मार दिए ना। वही कत्ती आज के हम्मे मारत ही, सलोनी कह दी है हमसे, अरे हम्मे मारत ही, हाँ। का कहे दखिनहा तुहे? लड़के लड़के झगड़ा करत हैं तो डांट समझाए दे, चाहे तुहू को उठा के इतना कस के पटक दिए थियो, हाँ? इतना कस के पटके चाहे लड़कन के? बड़की दीदी, एन्ना हम धीरे नाय होई, एन्ना धीरे नाय, लेकिन ये आज बहुत हद कहिन, ये हद से ज्यादा पार कर दिए हैं। और ये अपन कुल भुलाए गए हैं, मारे हमें भूज के धई दिए हैं। आज तो एकदम हदे पार कर दिए हैं ये। ये अपने आदत से बाज नाई आवत हैं बड़की जिज्जी। का भय हो, ई काहे गोहार मचाए हो? गोहार नाई मचा है, जानियो, ई बताओ तू कहाँ रहे हो? ओहो, ये हम तोहरे लोग के बक झक बक झक करे आ रहन और तू झूठा हमही खड़कावे लागियो। देखो झिनकू बप्पा, ई नौटंकी हमार तो, हमें तोहार नीक नाहीं लागत है। ई बताओ तू, तू दाल काहे बेच्यो? हो देखो दखिनहा, तोहरे लोग का तो थोड़े रहा, वहाँ बड़की जिज्जी बड़े जन के देखो का होत बा। भैया बाबू, अब तोहरे लोग के ऊपर हमें बहुत गुस्सा लागत बा, जान लियो। वीडियो देखा करो, ठीक है, लेकिन घर में हम काव करी थे, काव नाहीं करी थे, कुल मेहरारू से बतावा ना करो। हे देखो, हे सुनो, ये हरिया देखो, ये हरिया। पूछित हम बाटी, अब बरबरात हरिया हो। उहै तो भैया बाबू से पूछित बाटी, हाँ, कि हमरे तोहरे बीच में झगड़ा किया लगाए दीस है। और जब लगाए देते झगड़ा ना, तब भैया बाबू लोग का बड़ा मजा आवत है। उहै तो हम पूछित है कि के झगड़ा लगाइस है, और केहू झूठे बझाए दे ना, तो तू झूठे हमसे झगड़ा ना किया करो, जानियो। सुनो, सुनो, के झगड़ा नाई लगावत बा, जानियो? हमार बड़ी बड़ी अरहर के दाल, अउ छोट कैसे होई गए? हाँ? बस ये हुए बड़वार के कैसे छोटवार होई गए, आ यह हुए अनपढ़ मेहरारू के बात। अरे, पढ़े लिखे होतिउ तो कुछ बात ही रहा, अनपढ़ हिउ, यही के नाते बड़वार छोटवार के तुहे पता नाई चलत बा। भैया लोग से पूछो, फिजिक्स में जवन ठंडी में जवन चीज बड़वार होत है, उ छोटवार होइ जात है कि नाहीं होइ जात है? अब उ दाल सिकुड़ के छोटी होइ गई होइहैं, तो ओम्हे हमार गलती है कुलिया? अच्छा, अच्छा, पढ़ेन तो नाई, लेकिन ई जानित हई कि ठंडी में बड़वार बड़वार मनई निहुर के चले लागिन है, और ठंडी में जवान जवान मनई घुसर घुसर के सूते लागिन है, छोटवार होइ गइन है, तो के जाने हमार दलियो छोट होइ गए हुए। हाँ, तो यह बात रही, कौनो बात के बतंगड़ ना बनावा करो, कौनो बात रहे तो पहिले समझ बूझ लिया करो, तब बात किया करो तू हमसे, जानियो। अच्छा, अच्छा, ठीक है। ओहो, का कही बड़की अम्मा के, इतना सिखावे पढ़ावे बावजूद एकदम बौड़म के बौड़म रह गई। इनके केरैया और हरिया के दरिया सिकुड़ के छोट होइ जात बा। हाँ, अब का कही बड़के बप्पा के सामने, का कही चार आना आठ आना उनहु से मिलत रहत बा। अब का कही, अब कुछ कहबा बड़के बप्पा के सामने, तो कहिए हमरे घरे सरऊ झगड़ा लगावत हो। हाँ, नहीं तो, इतना बड़के अम्मा समझावे बाद बौड़म के बौड़मे रह गई है, सुधरी नहीं। हाँ। अरे बच्चा, ई का होइ गया तोहे? तीनों जनी आइ गए सुबह सुबह जो है, और इनके का भई, आँखी में बिल्ली भा का है, काला काला होइ गए बच्चा? अरे बाबा, का बताई, कलिया जीजी गए रही पोखरवा, कलिया हमें लागत है न कौनो उसियब होइ गया बाबा। पोखरवा पे? ओहो, गजब होइ गवा। राम, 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 राम। भगवान कल्याण करे तोहर सबके। अरे पोखरवा जाए के रहा। दर्जन के दर्जन भूत परेत तो हमहीं पकड़ पकड़ छोड़े में। जे आवत है तेकर पकड़ी तो वही पोखरा छोड़ दी थे बेचारे, वही पोखरा में नहात है। आजकल तो वहाँ गैंगवार चल रहा है, चुड़ैले अलग ग्रुप बनाए हैं, भूत प्रेत अलग ग्रुप बनाए हैं। वहाँ तो आजकल अपने में चल रहा है मारपीट, कहाँ पहुँच गए हुए हैं भाई? अरे दखिनाही, ई तो बड़ी डर लागत है रे मोरी मैया। ई बाबा के हुए? पहिले बताओ, ई बाबा के हुए? अरे जीजी, नहीं बाबा तो हुए, जैसे देखावे लेके आए हैं। अरे, तोहरे सब के हो? कहाँ रहत हो? अरे बाबा, हमरे सबका बचा लियो, बचा लियो बाबा, बचा लियो, हमरे बहुत डर लागत है रे दादा। अरे बापा रे बापा। अरे बच्चा, ऐसन चीख के ना भागो, नहीं बाबा का भी गिला हो सकत है कुछ। हाँ, शांति बनाए रखो। बच्चा, इन्हें तो हम देखते समझ गए हन, बहुत बड़ा गड़ा धसा है। और ई तो कहो बहुत सही जगह पर आए गए, नहीं तो जाना तो ये तो कहियो सुसाइड कर लेती। और इनके खाली घर में झगड़ा होत है, काम में मन नहीं लागत है, काम कुल बिलान जा रहा है, फसल चौपट हो जाती, साँड़ चढ़ जात है। इस सब प्रकोप वही के है, भूते प्रेते के है। बहुत सही वक्त पर आए गए है। एक तो आजकल खरवास चल रहा है, देवते लोग चला गए हैं अपना पिकनिक मनावे। बच्चा है, आजकल देवते लोग यहाँ है नहीं, तो बड़ा मेहनत करे पड़ी फिर से देवते लोगन का यहाँ लावे खातिर। बाबा, तू बाबा हो? तू बाबा हो? हाँ बच्चा, हम बाबा होई, बिल्कुल बाबा होई। गुरु घंटाल बाबा लोग मशहूर हैं 50-50 कोस दूर में। जब केहू के भूत आवत है तो कहते हैं, "गुरु घंटाल बाबा आए हैं, नहीं शांत हो जाओ।" बड़ा नाम है बच्चा। अब बहुत सही जगह पर आए गए हो। एकरे लिए देखो, 3 दिन तो पूजा करवा पड़ी पंडित लोगन का बैठाई के। तो अब देखो भाई, कम से कम नौ नौ पंडित लगी हैं, और ओकरे बाद फिर तोहार ठीक हो शुरू हो जाए, थोड़ा वक्त लागे, भरोसा रखो। बाबा, हम बहुत शक्तिशाली हई, तू हमार कुछ नाहीं कइ पइबो, कुछ नाहीं, कुछ नाहीं, कुछ नाहीं, कुछ नाहीं कइ पइबो। सही कह रही हो बच्चा, बाबा कुछ नहीं करते, सब लक्ष्मी जी करत हैं, लक्ष्मी जी करत हैं। ठीक है, जब यज्ञ बैठी तो आप लक्ष्मी जी का निकालो जेब से, लक्ष्मी जी के प्रभाव से आपका सब ग्रह दशा कट गई है। ठीक है? बाबा, ई बताओ, जैसे पूजा उजा करवा में कुल केतना रुपया लाग जाई बाबा? अब ऐसा है, देखो बच्चा, जितना बड़ा ग्रह दशा, जितना बड़ा भूत प्रेत, जितने बड़ी आफत, उतने ज्यादा पंडित बैठावे पड़त है, उतने ज्यादा पूजा की जरूरत होती। तो हमें कम से कम नौ पंडित बैठी हैं पूजा करें, और 3 दिन करी हैं, तो कम से कम 27,000 रुपया तो खाली पंडित लोगन का लाग जाई। पूजा सामग्री के आपका अलग लागी। हाँ, अगर आप अपने घरे करवावत हो तो भाई, ये नौ पंडित ही हैं, 3 दिन रही हैं, बाकी सारा व्यवस्था आपका करे के पड़ी, तो वो तो आपका महंग पड़ जाई, लाखों चला जाई। लेकिन ये है कि हम पंडित लोगन का बुलाए के कहीं सार्वजनिक स्थान पर, मंदिर वंदिर पर कराए दी थे, और बढ़िया से हो जाए, विश्वास रखो, ये है, ये है, तो ठीक हो जाबो अब। अरे दखिनाही, पैसा कुछ ज्यादा नहीं लागत है। ललका जिज्जी, देख लियो, अगर बड़की जिज्जी का सही करावे के है ना, तो पूजा पाठ करवावे के पड़ी। बाबा, तो ठीक बात है, आप करा जाए पूजा उजा। हाँ, बिल्कुल, पूजा उजा कराई देबे। अब भरोसा रखो, देखो, भरोसे में ही फल है, विश्वासे फल है, भगवान पर भरोसा रखो और सब सही हो जाई। ये ऐसन जगह ही आई गई हुआ कि अब सारा वहाँ पूजा का, यज्ञ के धुआं उठे शुरू भय कि उनके भूत जान लो वही साथे ऊपर उठे शुरू भय, सब छोड़ के भाग गई, एक नहीं रही है। ठीक है बाबा। यही बताओ, ये अकेले रहती, इनके आदमी कहाँ है? अरे पंडित जी, अपने आदमी का मार के गिराए दिए हैं, इनका आदमी बेहोश पड़ा है घर। अरे बाबा, इतना ही नहीं, कौनो आदमी देख लेती ना तो गुस्साए जाती, मारे लागत ही, और पकड़ के बरवा बरवा उखाड़े लागत ही। हाँ, हाँ, काव कहू, काव कहू? बार बार उखाड़ लेती? हे भगवान, अच्छा है कि हमरे मुड़े बार ना, ये तो सुरक्षित बहन। लेकिन एक काम करो, तोरे दुइ जने तनी हमरे आगे खड़ी हो, सामने ना दिखाई पड़ी भाई। अरे बाबा, ई का है? अरे बच्चा, जान है तो जहान है, तोरे सब आगे खड़ी हो जाओ। आए, आगे नहीं खड़ी होबो, कहीं हम ही इनके सामने आए गए प्रकोप महिया, तो जब हम ही नहीं रहे तो पूजा के इनके करवाई? अरे बाबा, तू कवन मेर पुजारी हो? जब हम ही पाँव का भूत उतार लिए कहा तो तुहे का करे हम पैसा कौड़ी देई? अपने ना मार मार और मार मरवाए के उतार लिए। वाह, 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 वाह। अरे बाप रे, एक तो सियार मारा ना लागत है, वो पकड़े है का? अरे बाप रे, ये तो कुल बड़ा भयंकर भयंकर प्रेत है। ये जो सड़के बिलरिया मर जाती दबाई के लागत है, वो पकड़ ली है इन्हें। अरे बाबा, ये बताओ, अब का होई रे दादा? अरे बाप रे, ये तो सब जानवर वाले प्रेत का पकड़े हैं। अभी सियार और बिलार भगावे ले तो कहूँ कुकुर वाला प्रेत हमें हेरे के पड़ी कि जौन इनके अंदर डाली, प्रवेश कराई वो प्रेत, तब ये दोनों भगिहैं। का कही बाबा, ई तो बड़ी अजीब बात है। अबही तलक जानत रहे मनई लोग मरत है, तब भूत प्रेत बनत है, पकड़त है। हो, कुकुरो, बिलार और सियार सब पकड़े लागे। ओ, ऐसा है ना कि ये घोर कलयुग है, आदमी के पतन बहुत हो चुका है, आदमी इतना गिर चुका है कि ओकर भूत प्रेत वाले भी अपने विभाग में भर्ती नहीं करते, ओकर बंद कर दिन भूत प्रेत में लेब। अब उनके जगह जानवर के ले लेते वो ठीक है, आदमी कहिया नहीं लेते। अरे बाप रे बाप रे दादा रे। तो बाबा एक काम करो ना, पैसवा लियो लाई और पूजवा दियो कराए। बिल्कुल, बिल्कुल बच्चा, पैसा दे के जाओ, तोरे सब जाओ, निश्चिंते घरे बैठो, ठीक है? और जब जब इनके दिमाग चढ़ी, तब तब इन्हें बांध के रखो पावा महिया, ठीक है? संभाल के रखो, भूत बड़ा उजमत है इनके, और हम पूजा उजा करा दी थे, तब तक ठीक हो जाई है। अरे, तू ये कहाँ चली आई है? अरे ललका, दखिनहा, ई कहाँ चली आई पाखंडी बाबा के लगे? हाँ, हाँ बच्चा, तू इनके आदमी हो। तुहे तो हम ढूंढी लगबे करबे। तुहे मोटो लागत हुई है, तुहे यहू बेकार लागत हुई है। ऐसा करो, जो हमें पैसा दिए थे दखिनहापुर बहा, थोड़ा सा पैसा काट दे, ये बेचारे का, कुपोषित इंसान का कुछ फल फलहार खिला दो। ये बेचारे का दिमाग भी कुछ लागत है ढीला हो गया है। ऐसा है बाबा, पसीना चुआई थे खेते में, समझो? तो हमरे चर्बी नहीं बाढ़े वाला है, कुपोषित नहीं है, दुबरान है, समझो? हमार संतिया ये चल जाती, और तो ही नहीं बैठा बैठा खाली खाई तो नहीं है, समझो बाबा? बच्चा, ई तो आपन आपन पूर्व जन्म के कर्म कमाई है। तू खेतन झेले रहा, तू खेतन झेल के तो आधा टुका खात हो। हमें बैठे खाए रहा, तुम बैठे खाई थे, में कौन विवाद है? ऐसा है झिनकू मम्मी, तू चलो घरे चुपाई मारे, समझी कि नहीं? और वाह, ललका दखिनहा देखो, जाके बाबा के पीछवा खड़ी भई है, उन्हें खड़ी रह दियो, बाबा का पूजे पाजे दियो, तू चलो घरे चुपाई मारे, बौराओ ना, बुखार उखार हो गया रहा, तो आज दिमाग उमाग चढ़ गया रहा। भैया बहिनी बाबू लोग, आप सबका नया साल शुभ हुए, लेकिन हम्मे शुभ नाई है। भैया लोग, आपो सब सोचत होबो कि कल्लू ये मेढ़े डारी काहे बैठा है। अरे भैया, फुलगेना का हम पिछले 3 घंटा से इंतजार करी थे, ये भैया, ये भैया, ये भैया, लेकिन आज बिना मिले फुलगेना से हम जाब नाई घरे। अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, यार ने ही लूट लिया घर यार का। अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, यार ने ही लूट लिया घर यार का। सुन पगली रे, पागल कहेला जमाना। सुन पगली रे, पागल कहेला जमाना। या तो हम मारी जाई, या तो जहर खाई, लोगवा के सुनी सुनी ताना। सुन पगली रे, पागल कहेला जमाना। अरे कल्लू, अरे बाप रे। फुलगेना, हंसौ ना, हंसौ ना, पता नहीं कान काहे तू हंसत है ना, तो हमार खुनवा भर जरा जात है, गोड़वा से लइके मुड़वा तक। अरे का भाई, हम काहे ना हंसी, कौन ऐसन बात होई गए? पहले ही बताओ, तू कहाँ जाती हो? हम कंडा ढोए थे, जानो? पानी बरसत बाटे, चार बूना कहूँ गिर जाए तो पूरा कंडा भीग जाई। अब कंडा झुरान है तो अम्मा कहिन कि ला, ला, बटोर, बटोर, वही भितूर पर धरो। ठीक है, तू कंडा ढोते हो,